तोहरे दुअरवा भइया आइल बा भिखरिया दुइ ठो, चार मुट्ठी देत्या ना देवाई हो। कहाँ से देवाई देई हम, बतावत है तू? घर हमार खुदे ना इज्जत है। अरे काटी मार के रखे बाट्या ओह मन से लावा, दान पुण्य कई देत्या ना। हाँ, तोहार दादा खेती है ना, हम दे दी, बता, बता के। ई बता तोका के खोल दिहिस? ए, मुसई काका। ये सब भीख मांगे आए कि यहाँ उल्टा सीधा काम करे आए हैं दोनों जने? का बा उल्टा सीधा करते हैं? ये हियाँ तोहार रस्सी खोल देना, वो गाँव वो कहती हमसे चुम्मा मांगत है। ओ मामा। हाँ भाई। हमका यहीं बरे बोलाया है तू, बिजनेस में अकेल पड़ते हमरे साथे चलावा। अरे भाई, दिक्कतिया बतावा हमका ना तू। अरे तुहन कहा जाता पूरी जिंदगी मन जे लाइफ सेट होइए, चार आदमी तोरे तेल लगइहैं। अइसन काम दे दी ना, हम खुदे चार आदमी के तेल लगाई। भइया, ज्यादा ना, 24 घंटा खट के देखा, एमा थोड़ा प्रॉफिट ना है ना। है। करीबन दिन भरे मा 3-4 हजार रुपया मिलत है। 3-4 हजार? तब का जानता, हम अन्ना सही ना खटत ही ऐसे। चला देख लेत ही आज। सब गाड़ी बंगला सब लहराती है घर पर हमरे। हाँ, वो तो है। हाँ, और 100, 200, 400 जेबियो में रखे रही थे। हमार जिंदगी खराब है ससुर के नाती। बियाहे के पहिले सुख ना रहन, बियाहे के बादो। ये भइया, दुइ मुट्ठी घी दे दियो। अरे यार भइया, हम बर्तन माजत ही, बाद में आया। आज भौजी कहाँ बाटी बताओ, नहीं सब मांग ली। अरे यार, भौजी होती तो हम बर्तन माजित यार। ना भइया, अब आजकल जेकर बियाह होता है ना, देखी तो मेहरारू घरे में घुसी रहत ही, तबो मनसेधुए बर्तन माजत हैं। अरे नहीं यार, ऐसा कोनो बात ना ना, मेहरारू हमार नैहरे गए है, राखी के बाहर गया है। यार भइया, तू ही ना हाथ धोइ के दे दे फिर। अरे यार, हमरे हाथ में भूसी ऊसी लागे, कहाँ जाई? ऐसा करा, वहीं कमरवा में टीनम बा, जा लाई ले। अरे भइया, धो ले, दे दे तू ही। अरे जा लाई ले राजू। चला, उसे ले लीजिए। कहो मामा। आय? ई तो बहुत अच्छा इंसान है, इसे दुई घरे मांगे तो हमार झोली बहुत जल्दी भर गए। बहुत जल्दी हटे के पड़ गए, तुरंत भर लीन जाए, सब न हो। अब कहा था बाबा टीनम जा भर ले, चला अपने हिसाब से भर लीन जाए ढेर ढेर। सब भर लीन जाए। आवा। मामा। हाँ। बोरिवा के मुहना मोड़ा, हम टीनवा लेके आवत ही। जा लेके आओ। अरे, आ तो बोरी भरिन जाए यहीं छाया पर। चला चले हो घरे, फिर का करेंगे? यार मामा, गेहूं भुकड़ी गया, गया का गिरत नहीं ना। यार मामा, एमे तो गेहूं नहीं ने। अरे यार, हे भइया, दोनों जने बड़ा बेकार मनई है यार। का भा? अरे का भा, का बतावता यार, तोका सब काहे मुट्ठी पसार लेके मारा पूरा टीना गेहूं कुरैले है यार। ना भइया, एमे गेहूं नहीं रहा। चुप रहा, कैसे बात करता है यार, मेहरारू हमार नैहरे जाए से पहले गेहूं बना के रही। हाँ यार भइया, एक्को दाना ना रहन गेहूं। अरे हटा यार, तू सब मारे। ए भइया, अरे यार, ई का करता हो? बतावा ले, एक पूरा एक टीना गेहूं ले लेन हमार। यार भइया, एमे गेहूं ना रहा है। फिर वह बात करता, कैसे ना रहन? ले पकड़ा एक आप। अरे यार भइया, का तू गेहूं ना रहन हमार। एक तो मनई के ऊपर भरोसा ना करे के चाही। तनिक फंसा का रहे, तोका सबका कहे जा लाई ले, लाई, मारा गेहूं खाली कई दे है। देखा था इनका पगला गया का है? ये तो यार मामा बहुत अच्छा फंसाए दिहिस। जा हियां से। यार भइया, वो गेहूं हमार रहा है। अरे यार, जाता कि ना हियां, नहीं चार पांच मनई बोलाओ भाई गांव से। जात ही। कहो मामा, हम तो जानत रहे आप बोरी भर गई, बोरी खाली हुई है। सब ले लेन गेहूं, का करिए, कहाँ चली हम? यार, हमका लगा बहुत अच्छा दिमाग लगाई। चला दूसरे घरे अब। तो एकदम पगलान उगलान बाटे का, ते बांधे के तब ना बाटे हमका। तो आओ ऐसे सहूरा है, वीडियो डाली, दुनिया हमका लाइक करत ही है, लेकिन तू ना लाइक करता हमार वीडियो। मतलब लाइक ना करब तो हमका बांध देबू तू? बांधे रहबे करब, जहिया और केहू वीडियो तू ना लाइक करे पावा। अरे तो तुम वीडियो बनावत या तो ढंग के बनावा तो आदमी लाइक करे, हम और लाइक करी। अरे ढंगे से बनाई का बे, ढंग के रहत का बतावत हा तू? ऐसन डांस का एक वीडियो बनाओ जहाँ ला पूरा धरती हिल जाए, भूकंप आई जाए ससुरी क्या। आत रहे खोले, लेकिन अब ना खोलब, तो हम हुआ ज्यादा चलता, अबे पड़ा रहा ऐसे तू। तो पगलान है का? मनई के वही है बेइज्जती होए। हो द बेइज्जती, हम बताए देब सबसे, लेकिन ऐसे तू बान्हा रहबे। अरे तो अखियाँ अखियाँ खजुआ जी है, पिछवा बान्हे यहाँ, कुल कैसे हम खजुआई? जब खोलब ना तब कहर के खजुआ लाब, ऐसे खड़ा रह शांति। जब तक तो मुँह न बंद होए तब तक आज रस्सी खुले नहीं हो, जान ल्या। अरे तो कंची तो हम खुल गए ना तो हम जाने रहो तो हम खैर न रहे, बता देते हैं। अच्छा खोल दी फिर वीडियो ना हमारा लाइक करबे? फोड़ डाउ मोबाइल ये हम तो आए, हम बता देते हैं हम। तो ठीक है फिर बना पड़ा रहा, जरूरत ना खोले अरे के। कई दिन खोलता है, माई के का समझाई ये काम। ए खोल दे, सुनता है? अभी गाँव के मनई आए हुए चाहे बेइज्जती हो, खोल दे। कहो साढ़ू भाई, ए बिमियम सरिये ना पड़ा है का, थामे है जोन? कौन साढ़ू भाई बे? अरे तोहरे सढ़ुआइन हो त हमका साढ़ू बनाए ले ना, का कमी है? अरे जब हमरे सढ़ुआइन हो तो का तुही साढ़ू बनाए लायक बाटा का? फालतू मूड ना खराब कर, बता देता ही। अरे थिया का करता है फिर? ये पौना गिरे जात रहा, उहे थामे यही। जाए जौन करत हो भाई, हमका भीख दे दे, हम जाई हियाँ से। अरे यार, रस्सी पहले खोला यार, मेहरारू बान्हे यहाँ तू सब। यार, भिखिए दे दे ना। पगला ना, कैसे दे दी बे? अच्छा हाँ, लेकिन बान्हे हैं यार। बान्हा का है? अखियाँ में तोरे कीचड़ आए बा का? खोल दीन जाए साथी। खोला। खोला जल्दी यार, हाथ में झुनझुनी पकड़त यह है, रहत इनका वहीं बताई थे। निचुआ है यार अभी। अरे यार, कितना बान्हे हैं। कौनो गलती कह रहे नहीं है भाई। कौन गलती कह रहे का? अरे यार, मेहरारू हमार रील बनावत, लाइक ना करी, तू ही मिला जबरदस्ती हमका बांध दे है। अच्छा। चल अब भिखिए लावा दे दे। अरे यार, वही कहती बाटी जाग लाई ल्या, समझे ना है। हमार मूड अब जिन खराब करे, बता देता ही दोनों जने। चला मामा। वाह बाटी मामा, जानता तू यहीं रुका, हम लेके आवत ही। अरे यार साथी, हमारे सिखावा चला, मैं तो तू बतावत हा, पट्टी पढ़ावत हा। आवा चला फिर। अच्छा जा लेके आवा। भौजी नमस्ते। नमस्ते भैया, के है? हम चिन्हत नान तोहका। हम भिखारी है भौजी। का लेत है फिर? अब भौजी चुम्मा दे दे बस। तोहार दिमाग खराब भा है का? हमार दिमाग ना खराब है। हाँ। भैगरा कहेन है। ऐसा हो ही ना सका तो कह दे। अब कहेन है, कहत पुछाई दी। हाँ, पुछावा। को भैगरा देत ना यहाँ? अरे गा है, कहे देत ना नौका। हाँ, सुन ले। अच्छा ही रहा, हम आवत आई फिर देई थे, आए? जौन मांगत है, दे दिया। तोहरे दुअरवा भैया आइल बा भिखरिया दुइ ठो, चार मुट्ठी देत्या ना देवाई हो। कहाँ से देवाई देई, हम बतावत हा तू, घर हमार खुदा ना इज्जत है। अरे काटी मार के रखे बाट्या ओह मन से लावा, दान पुण्य कई देत्या ना। हाँ, तो दादा खेती है ना, हम दे दी, आई बता, बता के। ई बताओ तोका के खोल दिहिस? ए, मुसई काका। ये सब भीख मांगे आए कि यहाँ उल्टा सीधा काम करे आए हैं दोनों जने? का बा उल्टा सीधा करता है? ये हियाँ तोहार रस्सी खोल देना, वो गाँव वो कहती हमसे चुम्मा मांगत है। ए, उल्टा बताए, उल्टा चल, कहाँ बाटे निकाल। चल खड़ा हो। का बात है? ते हमरे मेहरारू से का उल्टा सीधा यहाँ बोलता था यार? तो तुहिन तो कहे कहती यहाँ जा मांग ले। अरे ससुर नाजी तोका मांगे कहे तो जा भीख ले ले, जे चुम्मा मांगे कहे तोका हम आए। हाँ बोल। इहे करे, गलती होई भाई, गलती होई है। गलती होई है, हाँ? इहे करबू तो नहीं। या सहूर साली सिखाई तोका हम। हाँ? गलती होई यार मामा। ये चल, चल। अरे यार रहे दे भैया। रहा का दी तोका सब नहीं। ये उल्टा सीधा बोले भी ना। साले रोजी रोटी लात मार दे तू आज हमरे। का भा तोका? ज्यादा नेता ना बन्या, खेचुआ यस, बता देत ही। अरे भैया किसान भगवान, हमार कौन गलती है? वे कहा थे, ज्यादा हियाँ ज्ञान ना बांटे आए इनका, सारे उल्टा सीधा। इनका कहा था, इस तरह कहीं ना सकते, कहा था पुछाई दी है, आप तोका बोलावत रहे नहीं। बड़ा सारे ने उल्टा सीधा है, फोन कर पुलिस के लगे सही रहा। अरे भैया छोड़वा, छोड़ दे। छोड़ दे कह के। यहाँ निकल ले तुरंत, तुरंत निकला यहाँ से। हाँ भैया, छोड़ दे, अब गलती निकला। यार, अच्छा भाई, भिखिया दे दे। कौन भीख दे दी बेटा, उल्टा सीधा बोलत रहे। गलती होइ गई ना, हाथ जोड़त ही, कान पकड़त ही। भैया, तू बान्हा रहा, हम खोले दे दे हमका, हम दो पसर दे दे। ये खोले ही, तू भिखिया दे दे, हम काने गिरत ही। हाँ, वो पहले खड़ा हो। इनका लाके दे दे कुछ, कुछ दे दे, तुरंत निकला यहाँ से। लावत। का रे भैया? हाँ। वैसे कह दो, गोझो बनावत ले आई हैं। गोझा ना, बस सूजी ले ले। अरे गोझा खाए बस आया गोझा। अबे सूजी मैदा आए ना, ना गोझा लेइहैं। चला ला ले, जब बने त फोन कइ दे। हाँ, एकदम पेटुए का, का कहे? फोन कइ दे, गाड़ी बन जाए तो मतलब तो। अरे तब भाई कुछ है ना, तब भाई तोड़ा ही लागा, मूड ना खराब करे ते हमारे। भैया, हमरे सामान आई के बाद गोठनी बाटे। तो का करी हम है? अरे ले जाई, बनवा के दे दे, गदलून बनाई है। का ले जाई, दे जाई? गोझवा गोठनिया है। अब भाई, तू सब यार, इनका देखिए, जल्दी भगाओ। तू लेके आया दिल वाला कटोरी, दिल दे आया, फालतू उल्टा सीधा लग गया है कहीं से। दांत मत यार, हम बता देते हैं। ये है, ये बात का करी, बताओ, बताओ। अब कोनो भौंकी भौंका नहीं ना? नहीं। भौजी, कटहर उटहर है? मूसर लटका है पेड़ में, लेबे? अरे पक्का कटहर भैया, हम खात हैं बहुत ना हम सब। ये ले जा कटहर ना हमरे, ये भागा, तुरंत भागा, हटा ये से। गोझा लई है, कटहर लई है। ये भीख दे या बाटू कि दिल दे या बाटू, दिल वाला कटोरा लाई के तू। खाते है भैया? फिर आइए बे तो ना। अरे भैंसी तहा लागत है ना, माठा चाहत रहा। इतनी बुसट ले लिया, मांग लिया। अरे तो हाँ, काहे हमरे का कपड़ा फैक्ट्री है ना, भूसा दे दी, तू सब फिर आई गया यहाँ। मठवा है पूछत ही। अब यार माठा उठा कुछ है ना, भैंस हमार छुटाई गया है, ये चला जा। भैया दूध वूध दे दे तनिक एक गिलास। चला वही भैंसे के मुँह में लगा दे, जग दो ही ले। आ यार तू तो बताओ दे छुटाई के भैंस। लाते मार दे भैया। अब लेबे माठा, अब देवाई तो काम। नहीं, नहीं। के बा भैया? कहो। बैठे मामा। कोठवा पर से गिरी बिलार, गिरता ही मान कुरावे लाग। हर गंगा, हर गंगा, हर गंगा, टिन टिक, टिन टिक बाजे लाग। कोठवा पर से गिरी बिलार, गिरता ही मान कुरावे लाग। हर गंगा, हर गंगा। का हुआ हो? यार भाई, भीख दे दे। मेहरारू नान भैया, मेहरारू नैहरे गए। अरे तो यार, नैहरे गए हुआ, पता बताओ जाए, हुआ लाई लेब हम। चला जा ना भाई, चला जाबे, पता बताओ तो का। अरे यार भाई, भिखिए तू हूँ दे सकत है। मेहरारू सब बांध बूंद के भूसम रखे बा, हम देब ना, भूसम ना जाब भाई। भूसौलो कहाँ बा, जाए के लाई लेते ही हम। हाँ, ले ली भैया, हमसे जाई। हाँ, तो का बता दी जा, सब बोरवा जो रतिया में चुराई ला, भूसवा बता दी कहाँ बा। चोर ना भाई, भैया भिखारी यही। कौनो भरोसा है का कि लिखा बा तोरे माथे पे? भैया, शकल तो देखा थोड़ा। हम देखा त लागत वैसे चोर खाना तू। चला यार, चला यार मामा, हम और बड़ा भिखारी है। हो गया? चला जाना तो बताओ तू। कहो मामा। हाँ। इहे तू कहत रहे हमरे साथे रहबे त माला माल होई जाबे। अरे यार भैया शांत रहा, पता नहीं आज के मुँह देख के उठे यार। अरे अपने मेहरारू मुँह देख के उठावे और के कहे? फिर यार फालतू न बोला, हमार कहे के मतलब पता नहीं कौने गाँव के मुँह देख लीन यार, सूटे रखा है इस कौनो मामले। बतावा, ये चार बात सुने के मिलत है। आज सारा दिन खाड़ा चलेगा।